हमरे चैनल में आपके एक बार फिर से स्वागत है। आज हम बनाए ही थाली, बहुत आसान थाली बनाए ही, जेकरे लिए सबसे पहले हम दाल बनाउब। दाल का हम 15-20 मिनट पहले भिगोए के रख दिए रहे। अब एका हम कुकर में डाल दे ही, तनिक पानी डाल दे ही, लगभग 1 गिलास नमक डाल दे ही। नमक डाले के बाद हल्दी पाउडर डाल देबे और लाल मिर्च पाउडर डाल के एका गैस पे रख देबे पके के लिए। एक टमाटर डाल के गैस पे चढ़ाए देबे। जब तक दाल पकत है, तब तक दूसरे भगोना में हम पानी गरम कइ लेते ही। अच्छी तरह बॉयल आए के बाद पानी में एक मुट्ठी तक पालक के पत्ती निकाल के, तोड़ के रख ले रहे, ओका ऐड कइ देते ही ऐसे। और सॉफ्ट होने के बाद एका निकाल लेबे। गैस का अगर पानी बॉयल कइ ले हैं तो गैस के बंद कइ दिहे, अगर बॉयल नहीं किहे हैं, गरम ही किहे हैं हल्का, तो थोड़ी देर एका बॉयल कइ लिहे। आटा लगा लेते ही सबसे पहले। चला, जब तक भोजन बना तब तक कुछ और बना लीन जाए। चार पाँच ठी हम केला ले ही, केला के बाद हम एमा दूध डाल देबे, 2 चम्मच चीनी डाल देबे और एक बनाना शेक बनाए लेबे। इलायची पाउडर थोड़ा सा डाल दें, बस बनाना शेक तैयार है। जब तक भोजन बनता है तब तक आप एक पी सकत ही। ये तो तैयार है, अब चला बना लीन जाए और कुछ। दाल देखा पक गया है। इधर हम कढ़ाई में 1 चम्मच घी डाल दे ही। घी के गरम कइके ओमा हम हींग और जीरा और राई डाल देबे। तीनों चीज का थोड़ा चटक जाए देबे। चटके के बाद एमा दुई ठी हरी मिर्ची का छोटे टुकड़ा में काट के रखी, ओका ऐड कइ देबे। हरी मिर्ची भी थोड़ा सा पक जाए, तब एमा हम डलबे टमाटर। दुई टमाटर काट के रखे ही। आप चाहें तो प्याज के भी तड़का लगा सकत ही, प्याज लहसुन हम नहीं डाले ही। टमाटर के जल्दी सॉफ्ट होए के लिए थोड़ा सा नमक ऐड कइ देबे और अच्छी तरह मिक्स कइ देबे। देखा, टमाटर हमारा एकदम गल गा है, एमा मसाला हम डाल देते ही। हम एमा कश्मीरी लाल मिर्च पाउडर, थोड़ा सा हल्दी पाउडर, 1 चम्मच धनिया पाउडर डाल के अच्छी तरह भून लेबे। आप चाहें तो घी की क्वांटिटी ज़्यादा रख सकत ही। जब तक मसाला तैयार होता है, दाल भी पक गया है। अब ई टमाटर वाले मिश्रण में हम डाल देबे दाल और अच्छी तरह चलाए देबे। फ्राई दाल हमार तैयार है। हमरे पास कड़ी के पत्ता नहीं रहन है, नहीं तो ऐड करी तो अच्छा टेस्ट आउते। इधर हम चावल ले ही, 1 कप चावल ले ही तो 1.5 कप ओमा पानी ऐड करब ओकरे हिसाब से। नया चावल आ, थोड़ा चिपके के डर है। धनिया के पत्ता ढेर सारा डाल दें। बस ई सिंपल और टेस्टी दाल आपका तैयार है। वीडियो हमारा अच्छा लगे, चैनल सब्सक्राइब कर लें, बेल आइकन का दबाए दें, जैसे जौन भी वीडियो डाली आपके पास पहुँच जाए। इधर पालक हमारे एकदम बढ़िया सॉफ्ट होइ गया है और ओका हम पीस ले ही। दो तीन टमाटर का प्योरी बनाए के रख ले ही, एक तेज पत्ता, एक बड़ी इलायची, थोड़ा सा अदरक कूट के और हरी मिर्ची कूट के रख ले ही। तेल का हम गरम कइ ले ही, एमा जीरा ऐड कइ दीन। जीरा ऐड करे के बाद एमा हम अदरक और हरी मिर्ची और जौन आपको दिखाए रहे तेज पत्ता, बड़ी इलायची डाल दे ही, टमाटर के प्योरी डाल दे ही। पके के बाद तड़का का अच्छी तरह भूनत रहब, एका चलावत रहब लगातार। जब टमाटर थोड़ा पक जाए, इधर हम पनीर ले ही, घर के बनी हुई पनीर है, मार्केट से नहीं लाए ही। जब हमारे प्योरी टमाटर वाली एकदम पक जाए तो हम मसाला ऐड कर देबे, हल्दी पाउडर, लाल मिर्च पाउडर कश्मीरी, थोड़ी सी तीखी वाली लाल मिर्च पाउडर, धनिया पाउडर, गरम मसाला, भुना हुआ जीरा पाउडर डाल दे ही और चलाए देबे। जब मसाला अच्छी तरह पक जाए, तेल आपका दिखे लागे, बाहर फ्लोट करे लागा है, तब एमा आप जौन पालक का प्योरी बनाए के रखे ही, ओका ऐड कर देबे। देख सकत ही कितना अच्छा से पकता है। पालक के प्योरी एमा ऐड कर देते ही और चलाए देते ही। अच्छी तरह प्योरी का मिलाए दें। थोड़ी देर भुनने के बाद एमा हम पानी ऐड कर देबे। नमक पालक में होत है, ए लिए नमक के क्वांटिटी ले थोड़ा सा नमक ऐड कर दें और एका बॉयल होने दें। बॉयल होए के बाद हम जौन पनीर के काट के रखे ही छोटे टुकड़ा में, ताजी पनीर रही, ए लिए ओकर ना गरम पानी में हम डाले हैं, ना हम फ्राई करे हैं, डायरेक्टली ऐसन यूज कइ लीन है। 5 मिनट तक ऐसे ही पकाए लेबे मीडियम आंच पे। इधर हमारे आटा लगाए के रख ले रहे, बहुत ही सॉफ्ट आटा लगा है। पराठा का आटा हमेशा सॉफ्ट ही होत है। पनीर हमारे पक गया है। अब हम 1 चम्मच मलाई का फेंट के ऐड कर देही। बहुत ही अच्छा, बहुत ही टेस्टी, बिना लहसुन प्याज के ई डिश तैयार है। थाली भी हमार बिना लहसुन प्याज के है। अब पनीर का साइड में रख लेब और गैस पे तवा चढ़ाए देबे। आज हम डबल रोटी का साथ में रख के, बेल के तो बनावत ही पराठा। ऊपर से तेल या घी लगाए देबे। सर्दी के मौसम है, ए लिए हम तेल का यूज ज़्यादा करीत है। सर्दी में सरसों का तेल गरम होत है, ए लिए सरसों के तेल बहुत ही बढ़िया बनत है डिश से। दोनों तरह अच्छी तरह पलट के सेक लें। देख सकत ही दोनों बेल के हम एक साथ चिपकाए दे ही। और यही तरह जैसे पहला पराठा हम सेके वैसे इहू के सेक लेबे। बस हमार यही तरह थाली तैयार है। वीडियो हमार अच्छा लागे, चैनल सब्सक्राइब कर लेइहैं और बेल आइकन के दबाए देइहैं, जिससे जो भी वीडियो डाली आपके पास पहुँच जाए। फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।